अरे बाप रे बाप, अब शक्ति नाई रहि गवा। अब हम बहुत बुढ़ाइ गए हई, का करी? अब त हमसे चलौ नाई जात। कैसो गिरत परत हाँफत ढाँफत लइके आए है एक बोझा। अब नाय होइ पावत हो मलकिन, अब नाय सहि जात बा। ऐ तनी आवा, आवा, ये बोझवा उतरवाई दे तू। आवा दादा। केतना बेर तोहसे कहे हैं कि दुनिया के माया मोह छोड़ा और चला चल के आश्रम धइ लेवा जाए, कोई कवर मिली खाए के, कम से कम सुकून से तो रहा जाए। लेकिन तू हमार बात का करे सुनबा? इतना बुढ़ाए जात गए, लेकिन काम नाय छूटत बा हमार सबे के। खुद मरबा और हमहू के मार डलबा। तू कहूँ न जाबा घर दुआर छोड़ के, ऐसे काम धंधा करत करत मर जाबा। हाँ, और हम रह जाब अकेले ही। तो का करी हो मलकिन, का करी? जब लड़के आपन कर्तव्य भुलाए गए हैं, तो हमहू भुलाई जाई? हमार जौन फर्ज बा तवन हम करत हई, ताकि दुनिया समाज वाले हमरे ऊपर हंस न पावे, अंगुरी न उठाए पावे कि लड़कवन के बनायन न, बिलवाई के चला गयन, ताकि मरे के बाद केहू न कह पावे कि बुढ़वा अपने लड़कवन के कुल बिलवाई के चला गवा। हाँ। अब का करी ददई, जवानी में इतना सुख मिला, अब उहे बुढ़ापा में चल के हमें सब काम करे के पड़त बा। हमरे भगवान की दिया तीन चार बिटिया रहिन, कुल काम बूत कई के धई देत रहिन, और इन्हने दुई ठे पतोह आई हैं दादा, दिन भर उही मोबाइल में भीरी रहत हिन, दिन भर न कौनो काम धंधा करे न कौनो फर्ज निभावे। का बेटवा और का पतोह। जाए दे मलकिन, अफसोस मत कर, कुल ऊपर वाले देखत हैं, न्याय अन्याय कुल देखत हैं उन्हीं। हम सब यहाँ जितना दुख काटत है ना, ऊपर वाले कुल देखत हैं। जब मरब ना, ऊपर आ जाब तो कुल अच्छा ही होए। चले आवा, जल्दी से बोझवा उतरवाई दे, हम बहुत गड़हुआइत है। लियावा दादा, उतरवाई ले, गड़हुआत होबा, कब से लेहे लेहे खड़ा बा। हेलो, हेलो, हाँ अम्मा, हाँ हमार हाल चाल ठीक है बा। हाँ हम ठीक बाही। का? घर के काम बूत? हाँ बाहिन, बुढ़वा बुढ़िया हुई करिहें। हाँ हाँ करिहें, कैसे नहीं करिहें, ना तो खाए के कहाँ देब, खाना पीना बंद कर देब। हाँ हाँ ठीक बा माँ, अच्छा ठीक बा रखा। ए तनी देखी ये सब का का करन का नहीं करन। अरे ये हम का देखत है, अबहिन कुल घसिया ऐसे ही पड़ा बाटे। अबहिन तक तोहरे लोग घसिया बाला नाही? का करत जात रहा तोहरे दूनो जने? राम का मन बतावल, कुल घास ऐसे बोझिया बोझिया रखल बावे। और हम सोचत है कि कुल घास पात बलाई चुका हुए। और यहाँ आई के देखत है तो कुल बोझे बोझा धरा बाटे अबे तक। ए बूढ़ी बूढ़ा, तोहरे सब का करत रहा अबे तक? हैं? का करत रहा अबे तक? हे, हे सुलक्षणा, ऐ तनी कम बोला कम। हमरे सब बूढ़ पुरनिया होए के काम करी, और तोहरे सब मुचकुल्ला मारा मोबाइल ले ले, ही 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 दाँत चियारा, हैं? अतना दिन तक त बर्दाश्त के है, लेकिन अब बर्दाश्त से बाहर बा। आज फैसला होए के रहे, या त तू ही सब घरे में रहबू या त हम ही। का कहू बुढ़ंचा, कम बोली? माने बूढ़ पुरनिया होई गई हो, त का खाना नाई खात हो? हैं? हमरे सबसे ज्यादा तू दुनो परानी खात है। पाँच रोटी तू और छह सात रोटी तोहर बुढ़वा हौ टकलहवा। मुरियाए मुरियाए जब दबावत जात है, तब नाई होश खियाल आवत। इतना खात है दुनो परानी, त कमवा के करे? हैं, बतावा हो, कमवा के करे बुढ़ंचा? हे बूढ़ा हे, तोसे हम एक दाईं ना हजार दाईं कहे ही ना कि कुछ मत बोला, कुछ मत मुँहे लगा इन्हन के, लेकिन तू अपनी इज्जतिया उतरवावे में लगी रहत हू हमेशा। जब तक जांगर पौरुख भगवान देहे हैं, तब तक कह के खा, केहू के दुई बात मत सुना, समझू? ई बुढ़वा बहुत समझदार बा, लेकिन हे बुढ़िया हे, तै काहे ना समझते रे? तोहरे भेजवा में काहे ना घुसत रे बुढ़िया, हैं? ए बड़की जीजी, का भवा हो? काहे इतना कौआ गोहार मचा बाटे? हम सोई रहे, खाए पी के रची आराम करत रहे, तवन देखत है बड़ा हल्ला सुनात बा। का होई गे बड़की जीजी, का भा? हाँ, काहे ना सूती रहबू तू? बुढ़वा बुढ़िया तोहे सबे भई हऊ, त आरामवा के करे? हमने दूनो परानी, तोहरे दूनो जनी महारानी लोग। ए जीजी हे, हे बुढ़ंची का बरबरात बा हो? कुछ नाई रे दखिनाही, बुढ़ाई नैया सठियाई गई बा बुढ़िया। हे, पतोहा हऊ दूनो जनी, पतोहा के नाई रहत जा। अब ज्यादा बढ़ बढ़ मत बोलत जाओ दूनो जनी। बताए देत हई, बहुत ज्यादा तू सब कचर कचर करे लागत गई हो। हे मलकिन, हे, तू सुनत हो? तनी फोन लगा बिटियन के लगे त, फोन लगा, बोलावत है उन्हन के हम। चलत है हम पूरा अगल बगल रान पड़ोसी गांव गड़ी बुलाए लेथे और सारा जितना जायदाद, खेत कियारी, घर दुआर बा, बिटियन के नामे कइ देथे। फोन लगा जल्दी मलकिन। बहुत होइ गया अत्याचार और बहुत सह चुके हम सभी। चला, अब कुल धन दौलत बिटियन के नामे कइ दे और चलत जाए हम सभी आश्रम। चला, आश्रम धइ लेवा जाए, बहुत होइ गया अब इनका सब नौटंकी। हाँ, हाँ, लगाई थे। ये बतिया हम कहिए चिल्लात रहे तब नहीं सुना। आज अक्किल आइ गे तोहू के, रह जे लगावत है। हेलो, हेलो, हाँ, फुलमतिया। हाँ बहिनी, तनी जल्दी आओ। तनी बसंतिया लगे फोन लगाई दे। कुल मिली के लगे फोन लगाई के और कुल मिली जल्दी से हमरे यहाँ आओ। हमसे अब ज्यादा सवाल जवाब मत करत जा, सीध कह दे, सब जनी चली आवत जा। हाँ, सब जनी झुंड बनाई के आवत जा त, आवा जल्दी। हे बड़की जीजी हे, हम तो कहा थे माफी मांग ले, ऐसे झूठे झूठे बुढ़वा बुढ़ियन के फुसलाई ले, नहीं तो जितना धन दौलत खेत कियारी बा ना, कुलिन से हाथ धोवे के पड़ जाए। अब एकरे सिवा कौनो चारा ना बड़की जीजी, अब हमें सबे झुकही के पड़े। चला झूठे मानी माफी मांग लिया जाए, चला। हाँ तो सही कहा थे रे छोटकी, ऐसे झूठे मूठे नाटक कई के माफी साफी मांग लिया जाए, मुड़ उड़ पटक के, गोड़े मुड़े गिर के। चल, अगर माफी न मांगब ना हमने, तो कुल धन दौलत कुल लक्षणियन के नामे कई दे। अब बोलावत है, कुल लेहड़ा भरे आवत हैं उलट के। हाँ बड़की जीजी, हम यही कहा थे, उन्ने कुल मिली के आवे से पहले चला कुल मामला हम सब सलटाई लिया जाए, माफी मांग लिया जाए।